केकर फोन आवत है? हेलो। हाँ? हाँ माई, पालागी। खुश रहा। और माई, का होता? का होत, बैठी है, और का होई? अच्छा, और माई, गाँव के हाल चाल सब ठीक बा? हाँ, हाँ, एकदम बढ़िया सब। हमू माई, एक बात कहे के रहे। हाँ, बोला। वो कहा थी माई ने, हम बियाह कइले है। आ? हाँ माई, बियाह कइले है, पतोह एक नंबर के लियाल है। चला। माई, गाड़ी माई हम पकड़े, हम आवत है घरे। अच्छा, अच्छा। हाँ माई। अच्छा। गाड़ी पकड़े ही, एक आध घंटा में हम पहुँच जाब। अच्छा। हाँ माई, पतोहिया तो एक नंबर के मिलल माई, देखबी तो खुश हो जाबी। चला ठीक है, जब बियाह कइले तू अपने पसंद से, तोहई के रखे के भैया, हमें तो रखे के नहीं। ठीक है, ठीक है माई, टेंशन ना ले माई, बस सब पहुँचे वाला ही हम। ठीक है। ठीक माई, रखा थी। रखा। चला भैया, बियाह के का, तब का करी? बच्ची फोन लगाए रहा, कहा बियाह कइके आवत है। ए दुलहिन, दुलहिन। का मम्मी? ए, हम छोटका बच्ची बियाह कइले सो, बियाह कइके आवत बा, कुल तैयार करत है, आवते ही होइहैं। बियाह कइले हैं? हाँ, बियाह कइले है ना, आवत हन, कहत हन, "माई रे, बहुत अच्छी बाटे, हमरे पसंद रहा, हम कइले लव मैरिज।" कैसन का होत हो, उहई करे बाटे। को मम्मी, फोन उन कई बताए न, का त ना बियाहवा कइले है ने के ले। हम्मे कहेन है बहिन के, "जा यार, बकवास मत करा बहिनी, जा तू जल्दी जल्दी तैयार करा और चला, ठीक बा, जा तू तैयार करा, आवते ही होइहैं।" 1 hour later. वो देखे ना, बड़ी खुश होई, फोन के हम बता दे पहले ही, कहे माई आवत ही। अरे ए मम्मी, वो आ गए। का रे? पालागी भौजी। खुश रहा भैया, खुश रहा। माई, पालागी माई। बस, बस, खुश रहा, खुश रहा। अरे खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बस, बस, खुश रहा, बस, खुश रहा। चला, चला, खड़ा हुआ, खड़ा हुआ। ले आओ, सामान ले आओ, सामान ले आओ। मम्मी, ला, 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 ला। पहले खड़ा हो, पाछे उठे दे। ओहो, ई कुल का जिथे। चाची, चाची, चाची आ गई, चाची आ गई। ए, चुप रह जा, चुप रह जा, चुप रह जा, चुप रह जा, चुप रह जा। हाँ। सोनवा के मूसर लइके मम्मी मोर ठाड़ जी, सिरवा झुकायो बन्ना परछन होए जी, सिरवा झुकायो बन्ना। सोनवा के मूसर लइके मम्मी जी ठाड़ जी, सिरवा झुकायो बन्नी। का भाई, का भाई, गोड़वा तोड़ देत हूँ का, इतना निक में देवर हमार। ले चला, ले चला, चला दुल्हन घर में। चला, चला। लग बेटा, लग गा? चल। अरे भाई। अरे भाई। लग गा। देखा, छोटकी आई है, तेल, गोड़े में तेल ओल लगाए, इतना ठंडी, एकदम हमार गोड़ ओड़ कुल फूलिया बा, बेगिया ही धई चली गई, मुड़ उड़ तेल कई के। इतनी अच्छी बा छोटकी, हमें तो बहुते निक लागत। भले अपने मन के मार बेटवा बियाह करे बा, लेकिन बहुत अच्छी, बहुत सुंदर बा, बहुते निक बा। तेल ओल लगाई गए ने, सब छोटका कह दे, मुड़ लेकिन पिरात बा, का बताई। इतना दिन आए होई गया, अपन लड़के बच्चे ना खिलाई, हरदम मैं कामे कामे उस्ताए रहत ही। छोटकी का अबे दुइयो दिन नाई भयो, नहीं बखान, जब देखा तब बखानत रहत ही। ए बड़काऊ। का जनी का चिल्लात बड़काऊ, है। चली देखी का बात है। यहाँ आवा। चली देखी का चिल्लात है। का मार मूड़ पिरात बा हो बड़काऊ। त का करी, तोहार मूड़ पिरात बा? छोटकी के बोलाइल ना, बखानत रहत हू हरदम। छोटका के बोलाइल। अरे माई हो, तब तू न दबाबू? नाहीं, हम न दबाई। मार लड़के देखा था, रोवत बा, छोटकी के बोलाइल, आज दबाई। इतना का गुस्सा था, पहले बतावा। कहाँ गुस्सा है? बोलाइल छोटका के। इतना रुआब जात में बोलाइल, देखी छोटकी का कहत है। छोटका। का मम्मी? यहाँ आवा। आवत है। मूड़ पिरात बा। लागत सर्दी बुखार पकड़त है। का मम्मी? मूड़ पिरात बहिनी। मूड़ पिराता? तनकी दबा दे तू। अच्छा, लावा दबा देही। रुक जा, चश्मा निकाल दे, टूट जाए। मूड़ पिरात है? ता बहिनी। रुका दबा। कैसन लगत है? अच्छा लागत। आराम होत बा। हाँ, बा आराम। ए अम्मा, रुका तनी, फोन आवत हउआ। फोन आवत। हेलो। हाँ दीदी, का लागी? हाँ, खुश रहा बहिनी। का होत? ठीक बा। मम्मी के तबीयत खराब बा, नाहीं आवत हऊ? मम्मी के तबीयत खराब बा? हाँ, बहुत ज्यादा खराब बा। बहुत ज्यादा खराब हुआ, का होइ गए हैं? के करी हो? बहुत तगड़ी बेराम है। हमरे मम्मी के तबीयत खराब है। चला अच्छा ठीक है, रखा, रखा जान की। का भा? हे अम्मा, हमरे मम्मी के बहुत तबीयत खराब बाटे, हम जाबे देखे। चला अच्छा, पहुँचवाई दे केहू से। रुका, बुलावत है बच्ची के, पहुँचवाई दे। हाँ, जाता हम ही जाबे। ये बच्ची, बच्ची, बच्ची कहाँ गा? कहाँ गा रहा? का बोल माई, का चिल्लात है कब से? वो देखा, वो परेशान बा, जा देखा, उठा, जा, बैठा जिन, जा, जा, वो के परेशान? रोवत बा, देखा का? के? दुल्हनिया रोवत बाटे, देखा। काहे? जा पूछा उनकर मम्मी के बीमार बाटे, जल्दी लिया के जा। बुला, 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 यहीं का घर में जाब तबे यहूँ त आ सकेला। ए छोटका। का माँ? आवा, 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 तैयार होइ गयो? हाँ, तैयार हो गयो। तैयार होइ गयो? आवा जा, ओकर मम्मी के तबीयत बहुत खराब बा भैया, जा ले आई के। माई के तबीयत खराब होइ गयल उनके? अरे सरवा, एका खियाफत जब देखा तब लगले रहाला। अब उन्हें का हम जाई पहुँचावे तब? हाँ, तो का भा ना पहुँचाऊ बता? का होई? जाए नहीं सकत होई गेल का? अब सरवा, अब ओके हम जाई पहुँचावे। हाँ, जा, जा। अब छोटका तैयार होइ गयो? हाँ, माँ तैयार हो गई। जा, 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 तैयार थे, का करे के बाटे? जा। लखा जिन गंदा नाई बे, जा। जा, ठीक बाटे, जा। ए, चलवा। चला पहुँचाई तोहार सबके, का बताई। जा। चला। ठीक बा हो, अम्मा जात हाँ, जा। जा, ठीक से लिया जाया। चल, ठीक, मैं पहुँचा दे। जा। कहो, सही में तोहार माई बीमार है कि नखरा उखरा कइ जात हो? नहीं, नहीं, सही में बीमार है। बहिनी फोन करे रही है। हाँ। कहा मम्मी की तबीयत बहुत बहुत खराब बाटे, जान कि हम तो भाग के चली आए रहे, लेकिन जब वो सब खोजत हइन तो चला हमें पहुँचाए दा। जान कि पता नहीं झूठ चाहे कहत हो, तो हम मरवावे के प्लान तो नाहीं बनाए, का लगत हो ना, तो बहिनी बहुत चालू है। हाँ। वो अपने माई बाबू से मिल के ना लगत हो तो पुलावत ही हो खाली झूठे हैं। चला, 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 देख आई, पिटाई बता देती, जहाँ से लिया ले, वहीं पहुँचाई। चला, ठीक है, हाँ, वहीं पहुँचा दे, वहीं चल जाए, नहीं तो का भरोसा। चल। जब से तू सैया